वीडियो को लास्ट तक देखिएगा, सरवा हम जौने सुनसान जगह में फंसी है, इतना रुपया ले है, हमरे बहुत डर लागत बा। रुका, अपने लड़को के फोन करके बुलाए लेई। ए भैया, कहाँ है? साइकिलिया लेके जल्दी से आओ बे, इतनी हम रुपया ले है, बहुत हमरे डर लागत बा। अबे यही टपुआ में हई हम। अरे यार, चाचा को बोलना नहीं चाहिए था। पैसा लेन, चल, छोड़ ले, चल। अरे हे भैया, हे, हे चोरवा सारे, हे भैया, हुआ हमार बैगवा छोड़ के लइके सारे भाग गए। हे पंचा, हे चाचा, बैग चोर लइके भाग गए। हे चाचा, रुक, हम पुलिस बुलावत हई। अरे भैया, दौड़ा पकड़ता, उन्हें भाग जाइए, तो का करबे? हेलो। फोन कर रहा हे साहब, ये चाचा बैग को लड़के छोड़ के भाग गए, जल्दी से आओ तो। ठीक है। गया बैग। रुक जा चाचा, आवत हैं। अरे भैया, तब तक दौड़ा पकड़े होता, भाग जाइए सारे। अरे, हम जान दे जाओ। ये मिला हुआ है, ये मिला है। अरे साहब, दुष्ट चोर हमार बैगवा लेके भाग गए, नहीं तो भैया मिलियन फोन करके तोहें बुलाए न। चल सारे थाने। अरे साहब, इन्हें कहाँ लिया जाता, चोरवा हरिया भाग के गए हैं। अरे चाचा, तू ना जानत है, ई कुल मिलल जुलल रहले। मिलल जुलल रहले? हाँ, ई कुल सारे लेकर चक्की काटा खा लेन। ले जा साहब थाने में सारे की। चल सारे। सारा उ बैग चोरा के ले भाग।